देखत ह बहिनी, आज दाल भात खाली बनाइ के दइ दिहिन है। अपना दुइ जनी भूखी होइहैं, तो छोटकी का दाल भात खाई? का जानी का बूढ़ा वही में मन मुड़िया निहुराई, मंतर का जानी कौनो फूँके डरती हवैं। हाँ, नाही तो हम चली, अब जौन मन कहे तौन इनका करें। ए, हे घुंघटारा, कहाँ चली दिहो खनवा पकड़ाए के, आय? ये हरियन सुना। अब आय, अब का रहि गवा है, दइ तो दिहन खाना, खाओ आपन चुपाई मारि के। खाना आय दइ दिहु है, दाल भात बनाए दिहु है, छोटकी खाइस कि नहीं खाइस? आई बताइ दिया हमका पहिले। हाँ, उनहू का दइ दिहन है, खाइन वा मार भुखानी रही हमें। उनका तो सबेरवै दइ दिहन, जैसे खाना बनि गवा, कहेन दइ दियो मझिलकई जीजी, हम गरमे गरम खाइ लेई। बूढ़ा का जानी कब कब खइहैं करिहैं, कबले उनका ग्वारब, तो खाइन पीन आपन बैठी है खाइ पी के। सही कहतू है कि वा खाइन पीन, कहा छठ पूजा ताई भूखी ऊखी त नाई है। सही बोले नहीं तो बाद में जो पता चलि गवा घुंघटारा हमका ना, तो जान लिहा तुमका फिर बतउबे वही लायक। हाँ, हाँ, तुम खा बूढ़ा, उनका खवाए दिहन छोटका का खाना वाना। वो उतना वैसे भुखान रहत ही हरदम में, का जन हवे उनका, भूखी पियासी रह पइहैं, छठ पूजा कर पइहैं, खवाए पियाए दिहन, पाँव पंचे चलित है, अब तैयारी करी। छमा एकदम परि जात है बुढ़िया। हाँ, नाही तौ अपने कामे से नहीं मतलब राखत है, एका दुनियादारी से मतलब बहुत रहत हवे। को भूखा है, को प्यासा है, को खाइस, को नहीं खाइस। हैं, नहीं तौ मरी जाती हैं। हमका लागत है, ये सब हमका चूतिया बनावे में लागी हैं। आज हम देखित है रात भर अगुआरब इनका पंचन का बैठी के, जइहें तो देखित हवे कि छोटकी नहीं जात हवे। उ लइके जाई सब सामान तो जाने पाई जब भूखी पियासी हवे। आपन बैठ के आज अगुआरब 3-4 बजे सब जनी जात जइहें घाटे पे, जन अरग दिए तो अगुआरब बैठ के आज। आए रे मझिली खनवा बूढ़ा का, कुछ कहती तो नहीं रही? अरे बड़कई जिज्जी, अइसन होइ सकत है कि बूढ़ा बिना बोले खाना खाइ लिए, उनके हजम होइ जाए? हे नहीं तो कहती रही, पूछती रही हमें कि छोटकी खाइस कि नहीं खाइस, बला दे वह खाइ लिए हमरे साथे। हम कहेन जैसे बनि गए रहा तैसे छोटकी खा लिस, ओकरे मारे भूखे लाग रहा। कहन ला हमका दइ दियो मझिलकई जिज्जी खाना, कबले बूढ़ा का गोरबा का जानी कब आवे, हमरे भूख लाग, हमका दइ दियो, हम खाइ ली, तो हम दइ दिहन ओका खाइ लिहिस हवे। चला बहिनी, नीक कर्यो, कहि दियो पहिला नहीं खाइ लिहिस। हे, नहीं तब अपने सामने बैठाए खवौती, जबरदस्ती करती वे बूढ़ा टूढ़ा। हे, नहीं तो चला अच्छा करियो, कम से कम आपन उ होइ गवा। बड़कई जिज्जी, लेकिन एक बात ही जाने रही, बुढ़ियावा रतिया में बैठी के निगरानी रखी कि छोटकी सर सामान आपन लइके जात है कि नहीं लइके जात है। अब आपन सबके सर सामान रही, छोटका का को लइके जाई सामानवा। अब बूढ़ा कहत रही बैठी रहत दुआरे, देखित है अगुआरब इनका पंचन का जात देखब। अब का होई बड़कई जिज्जी, घर में तो चला होई गवा, कौनी मेर कई लीन गवा, संझा कर गो दया आयन कौनी मेर कई के, लेकिन अब सब सामान कुल लइके चले थे, अब का करबा, कैसे करबा बड़कई जिज्जी? बड़कई जिज्जी, हमरे लगे एक आइडिया हवे, बुढ़ियावा का ना नींद के गोली खवा दिन जब सोई जाई, हे नहीं तो ज्यादा खड़मंडल ना आदत है पूजा पाठ में, तो ओकरे उम्हर नींद के गोली मिलाए दीन जाए बस। अरे नाही रे मझली, अब कौनो बात होइ जाई तो का होए फिर? हाँ नाही तो, अरे बहिनी तो बड़ी दिक्कत होइ जाई, अब का कीन जाए? हे बड़कई जिज्जी, हमार कहा मानव ना, तो जौन है आपन उ कर लिया, जौन है का कही जात है, बूढ़ा के उमहन नींद के दवाई दे दीन जाए संझा खाना मा। हे खाइ लेहैं सोइ जइहैं, सबेरे ले जगबे न करिहैं फिर। ई का कहत है रे छोटी मझली? अब कुछ होइ जाए बूढ़ा का तो का कीन जाए फिर? हाँ नाही तो। अरे कुछ ना होई बूढ़ा टूढ़ा का। ए ना तो छोटकी चले कैसे फिर पूजा करे? बुढ़िया पहरा दे तो। अच्छा जाए, जाए दे मझिलकई जिज्जी, बड़कई जिज्जी, अब है ज्यादा ना सोचो, बूढ़ा रात भर ना जागी पइहैं, सोइ जइहैं। हाँ नहीं तो जहाँ 12-1 बजे ले जगिहैं, तहाँ सोइ जइहैं। हमका पंचन का 3 बजे चले है ना, हम चुप्पे से तैयार होइ जाबे, आपन निकल चलबे। ना होई तो एक दाई सामान एक जनी धइ आयो जाए के आपन बाहर, कहूँ हम निकल जाबे पहिले, हमार सामान हम कहूँ पकड़ाए दिहो बहरा मा, फिर आपन आए के लइ लिहो आपन सामान, बूढ़ा जाने न पइहैं। अच्छा बड़कई जिज्जी का कुल छोड़ो, एक ठो गौनई गाय देतू अबहीं, एक ठो घाटे पर गौतू, जौन एक ठो गाय दियो अबहीं बड़कई जिज्जी। हाँ रे मझली, एक्को की गौनई नहीं गावा, कुल बनाए चुनाए तब नहीं गावा। बुढ़ियावे दिमाग खराब करे रहती रही है। ला अच्छा एक ठो गाइन दीत है, अबहीं बैठी हैं सब जनी सत्यार तो। लची लची लचकत चले रे बहंगिया, सैया दौरा उठाई, घाटी पहुँचाई छठी पूजनी के, छठी पूजनी के। सूरज देव के अरघ चलो मोरे साथ हो, सूरज देव के अर्घ देवन को जागी है मन में आस हो। पियरी पहिनी सैया घाट चलब हम, तुमहु चलो मोरे साथ हो। जल भीगे हमरी पियरिया, तुमहु भीगो हमरे साथ हो। सभी माई बहिनिन के प्यारी छठी मैया, छठी मैया दौरा उठाई घाट पहुँचाई छठी पूजन के। लच लच लचकत चले रे बहंगिया, सैया दौरा उठाई घाट पहुँचाई छठी पूजन के। बहुत नीक गौनई गाए हो बड़कई जिज्जी। चलो देखा जाए बुढ़ियावा का सोई वही है कि नहीं। चलो और आपन काम कइ लीन जाए। हाँ नाही तो। हाँ चला बहिनी, देखा जाए बूढ़ा का का करती हमें। आज नानी होनी तो रखाए रहब। देखित हमका लागत हमसे ये सब जनी झूठी बोली है। देखित का करत जाती हैं। हाँ, बड़ी तेज नींद आवत, का करी बहिनी, सोए जाई का करी, कुछ समझन में नहीं आवत। अरे राम हो, लेकिन चपहुड़ी जाई करी, हाँ पिराए लाग बैठे बैठे, हाँ नाही तो। यह देख, बुढ़ियावा मार खर्राटा मारे है। चल रे छोटकी मझली, हाली हाली चल, चल तैयार होइके निकर लीन जाए, घाटे पहुँच जावा जे, बूढ़ा मारे है खर्राटा, अब ना जगिहैं ये। राम। अरे बड़कई जिज्जी, बोलौ ना, बोलौ ना, नहीं जाग जाई बुढ़ियावा, दादा हो दादा। अरे बड़ी डाइन बुढ़िया है, जान लियो। हाँ नाही तो हाली चलो, निखरी चलो जल्दी से, पूजा के तैयारी कइ लीन जाए, फट्टा से निकरी चला जाए। लागत बड़कई जिज्जी, अब बुढ़ियावा जागी वागी ना, बहुत जोरे खर्राटा मारत है। चला हम नहा धोए तैयार होइत है बड़कई जिज्जी, तुमहू पंचे तैयार हो हाली से। हाँ चलत जाओ, बतुआए में ना बाझो, चलो। मोटकी कहूँ जाए ना। अरे दादा रे दादा, बड़कई जिज्जी जागे का बुढ़ियावा? देखो तो मुड़ी के, सभे न मुड़ा जाई, तुमहिन खाली देखो। दादा रे दादा, सोवत ही बा, सौते में मार बोले डारत है बुढ़ियावा। हे नहीं तो। चल निकर चल, चल, हाली से, सोवत ही बा बुढ़ियावा। चल निकर चलो अब। जय हो छठ मैया, जैसे सबके मनोकामना पूर करत ह, अपन कृपा दृष्टि बनाए रखत ह, वैसे हमरे जौन है छोटकी के ऊपर कृपा दृष्टि बनाओ छठ मैया। बाझिन हुए के कलंक एकरे माथे से मिटाई दे छठ मैया। जय हो छठ मैया की। हे छठ मैया, सबके दुख दूर करत हो, वैसे हमरो सारे दुख दूर करो। हमहू का गोदी में हमरे ललना दे दो छठ मैया, खेलावे के हमें सौभाग्य प्राप्त हुए। जय हो छठ मैया की। जय हो छठ मैया, सबका अच्छे अच्छे राखो। छठ मैया, सबका जौन हँसी खुशी से राखो, सब आराम से रहा छठ मैया। जैसे सबका दुनिया में अच्छे अच्छे राखो, वैसे हमहू का अच्छे से राखो छठ मैया। जय हो छठ मैया की। बड़कई जिज्जी, यहूँ एक ठो गौनई गाय दियो, फिर आपन जल्दी से पूजा पाठ कइके निकर चला जाए, नहीं बुढ़ियावा जाने पाई जी तो बहुतै बोली। उगे है सूरज देवा, भइल भिनसरवा, अरग केरी बेरवा, पूजन केरी बेरवा हो। बड़की पुकारे देव दुनो कर जोरवा, अरग केरी बेरवा, पूजन केरी बेरवा हो। बाझिन पुकारे देव छठी मैया, हमरो सारे दुख दूर कइ दियो छठी मैया। जय हो छठी मैया की जय। आवे नानी होरी, आज एतना बड़ा हमसे झूठी बोली हमें, छोटकी का भूखी पियासी राखी, छठ पूजा के लइके गई है, हमसे बताइन खाना पीना खाए हैं, हम सोई गए, सब जनी चप्पे मा निकर लिहिन हवे। ए पंचे का जानत हैं, कुछ जानबे न करबे, हैं? अब्बे आवन का पंचन का आज हम बताइत है। आओ, आओ मोटका, आओ, तुमका आज हम बताइत है मोटका ना, तुम्हार जौन मोटापा झारि लीत हवे, हैं? हमसे एतना बड़ा झूठ बोलियो, हमरे साथे एतना बड़ा खेला खेली हो तुम पंचे दूनो जनी मिलके, हैं? कहो छोटकी भूखी पियासी नहीं हवे, अउ का लइके पूजा पाठ करो का भूखी पियासी राखे रही है। त का करी बूढ़ा, भूखी पियासी ना राखी, हम पंचे पूजा पाठ करी, अउ पूजा पाठ करे के ओकर मन कहा रहता ना राखी का, हम पंचे कहीं पूजा पाठ ना करो तुम। ए नहीं तो, का भाई पूजा पाठ कैली हिस तो? हमसे नानी होरी झूठ काहे के बोली, बताई दे हमका काहे के झूठ बोली हमसे, आय? हे सासू अम्मा, बोलो ना, झूठ बोले के पड़त तुम्हरे आदतिये से। अगर तुम अतना ना बोलतू, करतू ना, रोक टोक लगौतू, तो काहे के झूठ बोले के पड़त? हाँ, नहीं तो। अरे मोर मैया रे मैया, ई छोटकी के का होइगा बड़कई जिज्जी, तो गिर गई। हे बड़कई जिज्जी, और भूखी पियासी राखो नानी नहीं के, बेहोश होइ गई, मरे लागी। देखियो, जा, जा दवाई करवाओ जाए के, मरे लागी ना, जा लइके दवाई का। अरे छोटकी, हे छोटकी, छोटकी। अब का करी बड़कई जिज्जी, बुढ़िया तो जिया न दी हमका पंचन के, जो छोटकी कुछ होइ जाई तो ले चली का? हाँ, हाँ रे, उठा, उठा, ले चल, ले चली का डॉक्टर के लगे, ले चल तो बंगलिया खिया, ले चल तो रोडवा पे, चल देखाई दीन जाए तो का भवा। ले जा नानी होरी, जा कुछ भवा ना, तो तबियत खराब है तो तुमका पंचन का वही लागे बतउबे हम। देखो तुम्हारे पंचन का कुल भूखे प्यासा निकारित है हम। करी है अब छठी मैया कृपा तुम्हारे पंचन के ऊपर। ले जा मझली, ले जा तो देखा के ले, हम यहीं रही, नहीं बुढ़ियावा और जो खाई ले। हाँ नहीं तो। तो बात जान लिया मोटका, जा कुछ भा तर तबियत कुछ खराब ही भा, कुछ बीमारी सीमारी निकरत तो तुमका बतउबे वही लागे हम। तुम्हारे कुल करामात आए, यह जाने रहा बम्बई से उनका जौन तुम बलाए लियो रहे हैं छठ पूजा करवावे खातिर, तुमहिन का बतउबे हम फिर। अरे, अरे, अरे सासू अम्मा, हम का जानत रहन कि बीमार आजार परि जइहैं? हाँ, नाहीं तौ। का बताइन रे मझली? का बताइन? तुम तो पंचे हँसत हो बहिनी, का बताइन डॉक्टर? अरे बड़कई जिज्जी, हँसे वाली बतिये है, खुशखबरी न तनी बढ़िया हवे। छोटकी महतारी बने वाली है, हम पंचे बड़की मम्मी बने वाली हन। हाँ, नाहीं तौ। का कहे दुलहिन? छोटकी महतारी बने वाली है? इतनी जल्दी छठ मैया कृपा होई गे बहिनी? देखो सासू अम्मा, हम कहत रहन नहीं कि छठ मैया कृपा जुरते होई हमरे छोटकी पे। हाँ, नाहीं तो तू नहके परेशान होती रही हवे। हे सासू अम्मा, हम कहन नहीं रहे कहू से, हम बम्बई से आएन है तब हमें लागत रहा है, लेकिन हम नाहीं कहन डर के मारा, अब वहू नहीं कि उस कहन हियाँ चली आएन। आ छठ मैया के देखो पूजा करेन तो हमका ई रूप में देखाई दिहिन कि पता लगवाई दिहिन हमका कि जौन हम महतारी बने वाली हन। तो बहुत अच्छी खुशखबरी दिहु दुलहिन। हाँ, नाहीं तो आज हमार जो गदगद होई गई एकदम से, हम गलत रहन, छठ मैया के ऊपर शक करे रहन कि छठ मैया का तुरंते कर दिया है, तन सही में खुशखबरी सुनाई दिहिन। चला बहुत नीक भवा दुलहिन, चला ठीक है, ध्यान राखियो छोटका मझिला आ मोटका तुम, हमें छोटकी पतोहे खाए पिए कुल चीज के ध्यान दिहो। अरे सासू अम्मा, तुमका कहे के नहीं, हम पंचे खुदे ध्यान दिया भाई। अब इनका बम्बई को थोड़ा पठउबे हम पंचे, यहीं रखबे आपन, यहीं रहिहैं, यहीं लड़के बच्चे होइहैं इनके, हम पंचे कुल ध्यान दिया भाई, तुम टेंशन ना लियो। हाँ सासू अम्मा, तू परेशान ना हुओ, बस अब तुम बढ़िया गौनाई गावे के तैयारी करो आपन, है नहीं तो। चला बहिनी, बहुत नीक खुशखबरी सुनावती गयू। हाँ, नहीं तो हम तो सोचत हन अपने बेटवा के दूसर बियाह करे का, लेकिन चला भगवान दे दिहिन, तब हमका दूसर बियाह, तीसर बियाह नहीं करे का अपने बेटवा के। जौन हमार पतोहिया है, वह ससुअनिया का है। हाँ, नहीं तो दान दहेज की करे लगे रहि जात हवे। यह तो बूढ़ा तुमका हम कत्ते दिन से समझावत रहे, लेकिन तुम मनते नहीं रही हवे। अब आई गया अकिल ठिकाने तुम्हारा। अच्छा, अब ज्यादा तुम घुंघटारा न बोला, चलो अपन खाना पीना बनाओ चली के। जय हो छठ मैया के। हमरे पतोह जैसे कृपा बनाए छठ मैया, वैसे सबके बिटिया पतोहन पर कृपा बनाए रहे छठ मैया अपन। अब भैया बहिनी होरे, आप सबका फिर हमरी पूरी टीम के तरफ से छठ मैया के हार्दिक शुभकामनाएं।